हे भैया, हे, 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 कहाँ जात हो? ममा के नौता जात हो? तू न जाबो का? नाहीं यार, दो तीन जगह पर मसौधा जाए के बा ना, मेहररुआ लेके जाए थे उनके दीदी के यहाँ पड़ा बा। बे यार, मामा के यहाँ चलक रहा तू है। अरे अब का बताई, इमरजेंसी बा हुआँ। एक काम करो, हमार 100 रुपया नौता लिखाई दिहो। लो। हाँ, हे भैया, जरा ओके फुटिया किच से खींच के रजिस्टरवा के हमरे लगा भेज दिहो। चली थन काकी, पाए लागी। हे भैया, हे, हियाँ आओ तो। का काकी? अरे हमार बेटवा बौरहा बाय, तो तू चाहे जौन कहि देबो। अरे जब तूका हमरे सब पे विश्वास नाय बाय, तो काहे कहत हो नेवता लिखावे का? ओहो काकी, बात यस है ना कि आज हमरे चार चार जगह पड़ा बाय। हम दोनों परानी जाई थे मसौधा, दुलहिन की बहिन के यहाँ पड़ा बाटे। हम कहन मामा के लिखा दे हैं 100 रुपया। बात विश्वास के नहीं ना काकी। अरे भैया, हम लिखाए देबे, लेकिन हमार बेटवा का तूका चोर लागत है, नशेड़ी लागत है, गंजेड़ी लागत है, जौन तोहार पैसा लेके भाग जाए?